जल्दी आओ चौकीदार। अरे साहेब, हमार पगड़िया गिर गई साहेब। अरे पगड़ी चलो, दूसरा हम दिला देंगे तुम्हें। अरे साहब, पगड़ी नहीं रही साहब, हमार मेहरारू के साया रहा। ले ले नहीं साहब, हमार मेहरारू बहुत मारी साहेब। देखो कोई आ रहा है, चलो इसको लूट ले। हाँ सरदार, आवत है। ए! क्या का लिए हो, हाँ? बहुत माल लिया है। क्या का लिए हो? लाली है। हाँ। पाउडर है। अरे, एक हम लेबै। अबे साले। ले लो, ले लो, ले लो, जो चाहिए तुम लोगों को ले लो। चूड़ी है। वाह, ये तो हम लेंगे, ये हम लेंगे। हाँ सरदार, हाँ, ले ला। क्रीम है। हाँ, वो भी ले लो। अबे साले। ले लो। दो, दो सब, दो, दो सब दे दो। सब, सब लूट लो, लूटो, लूटो, इसको गोली मार दो। ठीक है सरदार। सरदार, ई मेहरारू वाला सामान आटे। ये क्या बोल रहे हो? शोभा ना दे। हाँ? मेहरारू वाला सामान है। सरदार, ई कहत है मेहरारू वाला सामान आटे सब। फिर? सरदार, हमरो शादी नाहीं भइया है। अरे, हमारो शादी नहीं भइया है। हमरो नहीं भइया है। कौनो मतलब ना है सरदार, दइ दे का लेके चला जाए। लो भैया, लो भैया। दे दे। लेके जाओ, ये हम लोग का काम का नहीं है। पैसा लिए हो? हाँ सरदार, पैसा लिए होई। बोहनी नहीं। अरे यार, सुबह सुबह की हमारी भी बोहनी खराब हो गया। कैसे आदमी को छेड़ अरे छोड़ा सरदार, जाओ, निकलो यहाँ से। जा, जा, निकल। चलो लूट लो। चलो दूसर का। गाँव लूटो। चलो। जहिया से चली गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइले सुनसान। अरे सरदार, हाँ। बहुत गजब माल जात है। बहुत गजब है रे। सरदार, हमार शादी नहीं भइया, ऐसी हम शादी करब। नहीं सरदार, शादी हमार नहीं भई, हमार कराई तो। ए ससुरा, तुम लोग शादी कौनो नहीं करबा। तब ई तो सरदार? शादी ऐसे हम रचाई, शादी हम रचाई, आपन मेहरारू बनाई। तब सरदार, हमार लोग के सरदाराइन होइ गई तब। तोहार सबे के सरदाराइन होइ जाई। हाँ, महाराज। तुम लोग सेवा करना। हाँ, सरदार। लेकिन सरदार, एक कच्ची होइ गई। क्या कच्ची हो गई? वो जौन पिताशीवा नाहीं जात रहा। हाँ। वो सब सामानवा मेहरारू वाला तो लेहे रहा। हाँ यार, वो जो साइकिल से जात रहा ना, हाँ, हाँ, सरदार। ओका लूट लिहे होइत, तो आज एका दुल्हन बनाई दे। हाँ, सरदार। चलो ठीक है, वो नहीं लूटे तो क्या हुआ, फिर भी एका मेहरारू हम बनौबे करा। हाँ, सही है सरदार, सही है। चलवा। हाँ सरदार। एकर घूंघट तो खोल। रुका सरदार, हम खुदइन हटाई देत हई। अरे, ये का निकला रे? तै के है बे? हम लड़का है सरदार, हमार मेहरारू हमका धोखा दे देहे। वही निशानी ले घूमत हई हम। तो गाना काहे गावत है? अरे ओकरे प्यार में धोखा पाई ना, हिंग मारा गाना गावत है। के बियाह नाहीं होत बा। धोखा, धोखा, हर जगह साला धोखा ही मिलता है रे। हाँ सरदार। अच्छा हुआ कि हम लोग शादी नहीं की। नहीं सरदार, अपनो लोग एक तरह घूमे। अरे हमहू सबे धोखा खाई। हाँ सरदार, जा बेटा, आगे जा, निकल। जा, निकल, ओढ़ के जा। जा, ओढ़ के। हाँ। चल सरदार। चलो लूटते हैं। चलो चौकीदार, जल्दी चलो, जल्दी चलो। ए साहेब, हमसे ना चलाकिन जाई। कहा था चला डाकू पकड़ा, डाकू ओकू कहूँ अतई पता नहीं ना, हमहिन के घेराए पड़ा है। चौकीदार जल्दी चला, चौकीदार जल्दी चला, हमार गोड़ पिराए लग, डाकू फाकू कहूँ पता है? चौकीदार, अभी हमें सूचना मिला है, जो पश्चिमी पुल बना है नदी, उस नदी के पास, हाँ। वही पार कर रहे हैं, उससे छापा मारना है। जल्दी चलो, नहीं डाकू लोग निकल जाएंगे। जल्दी चलो चौकीदार, जल्दी आओ, जल्दी आओ। चौकीदार। हाँ साहब। यही पुल है, डाकू लोग इसी से पार होंगे। चौकीदार, कहीं डाकू लोग दिखाई नहीं दे रहे हैं। झूठा सूचना मिली होई साहब, आओ चली घरे। ऐसा है चौकीदार, तुम यहीं खड़े होकर पुल के तगड़ी निगरानी रखो, हम आ रहे हैं इस तरफ से। ओहर देखे जाता का? हम इधर देख लें, तुम इसी पे सख्त निगरानी रखो। हम अकेले ही हबो वही साहब। अरे हमें बुला लेना। ठीक है साहब, ठीक है। अरे, ये तो पुलिस छापा मार दे है। सरदार है नहीं, कहाँ पिछड़ के? कहाँ है? डाकू तो आइ गए, साहब कानी कहाँ चला गया है? ए डाकू, वहीं खड़ा रहा, अपने आप का हमरे हवाले कर दिया, नहीं तो वो गोली आज मार देब। तोका मालूम नहीं ना, हम साहेब का बने नीचे वाला ही। तोका आज मारब, उड़ी जाबा सरऊ। ए चौकीदार, तू अपने साहेब के नीचे वाला है ना, तो हमहू के हल्के में ना ला। हमहू अपने सरदार के नीचे वाला है। दम होई त पुलिया पार होके देखाओ। ए डाकू, अबहीं पता चल जाई। के नीचे वाला के तगड़ा है। तोरे दम हो तो पार कर दिखाओ। आओ, आओ बे। चटिया रख ली। अरे चला। हाँ सरदार। पुल पार कर। अरे सरदार, ओके पुलिस छापा मार देहे बा। पुलिस छापा मार दिया? हाँ, भागा हियाँ जल्दी से, निकला हियाँ से। अरे सरदार, तई रुक जाता तो। का बा? अरे हमार चड्ढी गिर गई सरदार। जल्दी लेके आ, जल्दी लेके आ, पुलिस आवत है। ये बता। हाँ सरदार। चड्ढी काहे बरे लिहे रहत है यार? अरे सरदार, जानते नहीं का, हियाँ 6 महीना होई के पुलिस दौड़ावत है। हाँ। डर के मारा बाजे दिन पैंटो में हग मारी थी। यही बरे लिहे है, बदलाई बरे। अरे चल, चल, भाग, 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 भाग। साहेब दौड़िया बा, साहेब दौड़िया बा। क्या हुआ चौकीदार? वो डाकू भगा जाता, हम बंदूक, हम दिखा दिया, हमार बंदूकिया देखते ही मार भागत है। अरे जल्दी चलो ना, यहाँ क्या कर रहे हो? और पकड़ो जल्दी साहेब। आज छूटने ना पाए किसी नहीं साहब, बिल्कुल नहीं। पुलिस पीछे पड़ी है। भागो सरदार, जल्दी भागो, पुलिस पीछा की है। चौकीदार, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। अरे साहब, हम नहीं चढ़ पावत, खींचा साहेब। ऐसा है, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ चौकीदार। अरे साहेब, हमार पगड़िया गिर गए साहेब। अरे पगड़ी चलो, दूसरा हम दिला देंगे तुम्हें। अरे साहब, पगड़ी नहीं रे साहब, हमार मेहरारू साया रहा। ले ले नहीं साहब, हमार मेहरारू बहुत मारी साहेब। अरे चौकीदार, ड्यूटी भी तुम साया बांध के आ रहे हो? अरे जल्दी जल्दी, हमार पगड़ी नहीं मिली, ललकी वाली लाल लाल रहुए ले, ये बांध ले, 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 नहीं तो। अच्छा ऐसा ले लो, ले लो, जल्दी लो। भाग गई साहेब। जल्दी लो, चलो, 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 नहीं डाकू निकल जाएंगे हाथ से। जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो चौकीदार, जल्दी चलो। चौकीदार। हाँ साहब। डाकू लोग वहाँ पर लेटे हैं। हाँ। ऐसा है, तुम इधर से चलो, हम इधर सामने से। हाँ। तुम पीछे से आना, हम सामने से। चलो जल्दी। चलो, चलो, चलो। आराम से, आराम से। जल्दी चलो, जल्दी चलो। खबरदार, पीछे से गोली मार देब, केउ लौटे तो। आज तुम लोग नहीं बच पाओगे डाकुओं। ठीक। ढेर दौड़वाए यहाँ। चौकीदार। आगे से साहब तू मारा, पीछे से हम मारी। बिल्कुल, बिल्कुल, इन लोग परेशान कर दिए हैं। हाँ। सरेंडर कर दो अपने आप को। साहब। खड़े हो जाओ, अभी बोल रहे हैं ना। चौकीदार, हमका सब इस तरफ आओ तुम। अरे पीछे से भाग गई, का कहा था, सुना पहले। साहब, हमका सबे छोड़ दा, बहुत मजबूरी में ई करत रहे साहब हम सबे। हम लोग भागत भागत थक गए। भागत भागत थक गए साहब, गोड़े के पसीना मूड़े चढ़ गए साहब। छोड़ दे, जवन कहबा तवन हम सबे करब। यहाँ आवत जा, अब आज बात कुछ नहीं करबा ना? नाही चौकीदार। बहुत दौड़वाए, हमार गोड़ मीजा। सही बोल रहे हो चौकीदार, मिजवाओ, मिजवाओ। मिजो। परेशान कर दिए हैं। सरदार, आप मीजें। मिजो, छूटने के लिए कुछ भी करना पड़ता है। साहेब, हाँ। अब इन्हन के 5 साल सजा कम कर दिया। चलो ठीक है चौकीदार, चौकीदार। हाँ। तुम्हारी बात है, कम कर देंगे। तैं 2 साल और कम करवाई दे। एक, हाँ, चलो, वो जेल में मीजना तो हम और कम करवा देंगे। ठीक, ठीक। चलो। चौकीदार कहा था, कुछ मीज दे, 1 साल और कम कराई दे। हाँ, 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 मिजवाओ, चलो, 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 पहले चला। चल ले, चला जेल में साहब। चौकीदार, हाँ। उठा लो सब बंदूक, उठा लो। सब उठा, चलो। लेते हैं। पीछे मुड़ के देखा तो हम मारत नहीं पीछे से। चला, चला, जल्दी चल यार, नहीं मारी का?